मैडम जी, आप सोशल मीडिया बाटी? हाँ, क्यों? अरे, हमार एक फिल्म रहा मैडम जी, करवा देती। कौन सी फिल्म? अरे, खवाए के पिज्जा, छेड़ देले जिज्जा। एकदम पागल है का यार? ये मैडम जी यहाँ बिजली चेक करे, ता फिल्म शूट करे हैं, और वो फिल्म का नाम इतना बकवास है, तो ता फिल्म कितना हिट होए? अरे तो यार, का भा, इतना अच्छा यार फिल्म, जौन डायरेक्टर धइ दे यार, वह है। ये कौनो फिल्म है ना? मैडम जी, एक फिल्म और है, अगर ओपे करत हो, कह दे। कौन सी? लाए कद्दू, खाए गए दद्दू। कहा थी मैडम जी? हाँ, बताइए। एकरे पहले तोहार ड्यूटी कहाँ रहा है? इसके पहले मेरी ड्यूटी सुल्तानपुर में थी। अच्छा, अब हमरे प्रतापगढ़ में आई गया है, यह कमाई तगड़ा होए। ऐसा क्यों? असल में मैडम जी, हमरे प्रतापगढ़ जिला में ना बिजली की चोरी बहुत ज्यादा होत है। चलिए देखते हैं, अभी वो तो पता ही चलेगा। एक बात और मैडम जी। क्या? ये प्रतापगढ़ लौंडे से तनी होशियार रहे पड़े। ऐसा क्यों? अरे, ये कनेक्शन बहुत तगड़ा भिड़ावत हैं साले, रद्दी होत हैं ना। ओ, अच्छा। हाँ, वो कहा थी मैडम जी? हाँ? ये केबली का तो धई दी क्या? क्यों? असल में गाँव के लौंडे इतना होशियार होत हैं ना, हाँ। देख लेंगे जेई साहब आवत हैं तो आपन कटिया पहले छटकाए लेत हैं। नहीं, लेकर चलिए, देखते हैं क्या होता है। हमको का, चला फिर। चलिए। मैडम जी। हाँ। घर इतना बड़ा है, जरूर घरे में कूलर, पंखा, एसी जरूर लगा होए। बुलाइए, कोई घर में है। के बा है? हो? के आ? हियाँ आवा, जेई आया है। का मैडम जी? ये बताइए, बिजली का कनेक्शन किसके नाम पे है? गुड्डा देवी। 10,000 बिजली का बिल बकाया है। अच्छा मैडम जी, रुका, हम मालिक को बुलावत ही। अच्छा, ये घरे तू नौकरी करत हुआ? नहीं भैया, नौकरी ना करित, हमारे कहे के मतलब है, अपने आदमी को हम बुलावत ही। हाँ, बुलावा उनका। चला, जेई साहब आए हैं। जा बताए दे कि घरे वो यहाँ वहाँ ना कतो गा हैं, ठीक है? जब बाटा कहाँ झूठ बोल दे। अरे पगला, अब वहीं चलत वहीं 50 बात सुनइहैं, कहिहैं जौन बिजली बिल है ओका तुरंत जमा करा है, जमा करबू? कहीं जान ना सुनावे 50 बात। हाँ, कहे तो हाँ का होती रिश्तेदार हैं ना। नाही, लेडीज आते ना। अरे तो पहले बताए दे करा, चलता ही का? चला। मैडम जी आवत ना, ना कहा जाए कनेक्शन चढ़ के काट दी। अरे आने दीजिए, आ रहे होंगे। हाँ मैडम जी, नमस्ते। नमस्ते। ये बताइए, आपका 10,000 बिजली का बिल बकाया है, जमा क्यों नहीं कर रहे हैं? अरे मैडम जी, अबे पिछले महीनों में जमा के, पता ना कहाँ यहाँ 10,000 ये महीनों में आई गई। अरे तो घरे में एसी, पंखा, कूलर चलावे, 10,000 नहीं आए महीने। अरे यार, अबहीं का चल दिया एसी कूलर, बतावत है तू। अरे अबहीं 2 दिन से ठंडी आए है ना, चलता है ना। ये सब पता ना, ये सब फालतू भेजे। हमार हर महीना बतावा यार, 500-600 रुपया बिल आवत रहा, कहाँ यहाँ 10,000 इकट्ठे भेज देन। वह बड़ी मुँह छोटी बात करत है, घर इतना बड़ा बनवाए है, अब बिजली के बिल नहीं जमा कर सकते हैं। अरे यार, तू यार लाइनमैन हो, बोला बता देता ही। मैडम जी, हम तो कहत इनके कनेक्शन जाई काट दी तुरंत। अरे तो मैं तो आ गोड़ो हथो तोड़ देब हमार मुड़सन के तो। आए है बड़ा काटे वाले बना। ई मैडम जी फर्जी बिल आया है हमार 10,000। अरे फर्जी कैसे आएगा? अरे मैडम जी, जब बतावत है हम हर महीना जमा करता है, ये 10,000 पता ना कहाँ भेज देहन माई। अरे यार, घर में पंखा लाग हो तबे आया है, बतावत है। एक काम करता है, मीटर कहाँ बा? मीटर आओ दिखाई। चला। मैडम जी, यहाँ बाटे ये। घर आप वहाँ पे बनाए हो, रहते वहाँ पे हो, मीटर यहाँ पे क्यों लगा है? असल में का है मैडम जी, अगर हुआँ मीटर लगवाए तो बिल हमारा बहुत ज्यादा आवत। यही सोच के हम यहाँ मीटर लगवाए देन, एक ही बल्ब लगाए दे, हमारा मीटरो चलत रहे, बिलो कम आए, लेकिन तबो हमारा 10,000 बिल I गए। जब गलत करोगे तो गलत बिल आएगा ही। अरे तो ऐसे कैसे मैडम जी गलत बिल I गए हमारे? अरे भाई दादा, सरकारी पेंशन आवत होत न, तभी ना कहते फर्जी रुपया आवत ही है, तब तो धरे जाते हैं। अरे यार, वो तो काम कह रहा थे ना, ओके तो आधी पेंशन मिला रिटायर पे। अरे जौन घरा बैठे पावत हैं, ओका बिल जमा कर दे। फर्जी बिल आए है, एका बिल हमारा माफ करें। कैसे फर्जी है? अगर फंसा दीन जाए ना, जौन मीटर हियाँ लगवाया मड़ही में, मीटर का हियाँ लगवाया फिर? अरे यार, ये हमरे दादाजी का आखिरी निशानी रहा है, मतलब इच्छा रहा उनका है। यार, हमारे दादा के तोहरे कौन इच्छा रहा है? असल में वो, उनका इच्छा ही रहा है कि जौन हमारे बेटवा करें, थोड़ा हट के करें। ए, देखा, मैडम जी एक से एक पागल है, मीटर हट के लगवाए दीन है। अगर फंस जाबे ना, तो छूटबे ना तू। अच्छा, ये बतावा हो। का? तू सब ट्रांसफार्मर हियाँ गाड़ दे, पावर हाउस का करे हुआँ बा? लाग तोरे घर कह दी। कह दे। ओकर बिल जमा करा। चला मैडम जी का तो आगे देखी। चलिए। कमाए के बिल जमा कइ दिया अब। तोहरे मारा बचे पैसा तो जमा करम ना। मैडम जी। हाँ, बताइए। गाँव में जे बिल ना जमा कर पाते ना, जैसे ज्यादा बिल आ जाए तो मीटरवा पे लूकिस फूंक देते नहीं है कुल। अच्छा। हाँ, ऐसे होत। मैडम जी, कहा था ये आप हमेशा पावर बढ़ाती? कौन था ये? अरे, हमारे का मतलब हमेशा पावर हाउस में रहती। और उनका ट्रांसफार्मर के ऊपर रही है। आया है बात करे, अब का करे चला आया है? अरे चला, मतलब हम पूरा गाँव रास्ता दिखा दे, के के बिल बाकी सब दिखा दे मैडम जी, आवा, आवा जल्दी जल्दी। इनहू बहुत मजे के बिल बाकी है। बुलाइए। के है? या सो तुम, हाँ। आवा। अरे यार भैया, घरे में बारात वही आवती है, वह हट्ठी ना होती है, जोगीलाल वर्मा की है। अरे हम शादी बियाह में लाइट ना लगाई, समझे? तो? लाइन मैन ही हम। अरे यार भैया, तार कुल तना हवा देखता है। अरे हम तार तने ना आए ही तहा। तो? समझावा इनका मैडम जी। बिल बाकी है मैडम जी, आए हैं। आपका बिल बाकी है? हाँ मैडम जी, 10-12 बिल बाकी रहे, मुनवा दीन हम। कहो, केथक बिल बात करता तू? अरे भैया, मूसे के बिल। ये मैडम जी, मूसे के बिल मुने ना आया है, समझे? हाँ। तो बिजली के बिल बाकी है, ओका जमा करा। अरे यार भैया, खोपड़ी पे चढ़ा चला आवता, हम जमा करवा दे बिल। ओका जमा करवाओ, जमा ना कराए देबे। हो तो लावा दे। यार भैया, लास्ट महीना तक जमा करवा देब हम। ए, अरे मैडम जी, इनका देख दिए, फोटो खींचे था तोरे साथे। अरे ते खिले लेन तो का भा? सही से खड़ा रहे, बताई देते ही तो का। कितना है इनके, देख तो। क्या नाम है? संजय वर्मा। संजय। 12,000। 12,000 है? हाँ। जाओ, कल आवा। अरे तो मैडम जी, हम बिल न जमा कर पाउब। क्यों नहीं जमा कर पाओगे? अरे मैडम जी, बहुत गरीब है हम। मैडम जी, अगर गरीब है तो इनसे पूछे कि 75 रुपये की जुगाड़ कहाँ से होत बंटी बबली खातिर? बताइए। हम कहती हमें दारू ना जा बता देती, होश में बोल्या। तब यही मड़हिन पड़ी है, आज पियत हाँ तो पड़ी है। पियत हाथ पड़ी है, तू हमका दे देता है, जेबी में डाल देता है ना। तो पहले हेमू सुना। का बा? तोहका पिए बरे पैसा चाही और बिजली के बिल ना जमा कर सकते हैं। अरे यार भैया, फर्जी कनेक्शन दे के फंसाए हमका सबे। कौन फर्जी कनेक्शन? तो वो जबरदस्ती यहाँ जोड़ के चला गए न। ठीक है, कनेक्शन तू काटा ना यार। हम कनेक्शन काट देते हैं फिर। कैसे कनेक्शन कटबे? काट देबे फिर अब। कहाँ जोड़े है, बताओ, कटे कनेक्शन। खंभा से है। मैडम जी कहते चढ़े पहले। के चढ़े? जब बिल नहीं जमा करेंगे तो कुछ ना कुछ तो करना ही पड़ेगा। अरे जा काट ले, हम आपन जनरेटर लगवा ले बस। जनरेटर है, मुँह ले जनरेटर। इतना ताव दिखावत जाता है तू सुबह। आओ मैडम जी, एनहू घरे बहुत ज्यादा बिल बकाया, जमा कबो ना करते हैं। कहो। हाँ? पहले ये बतावा, तू सब कनेक्शन कटाए के मैडम जी से कनेक्शन जोड़े चाहता है का? हाँ? अरे यार, ज्यादा ना बोला उल्टा सीधा, समझ्या? तब का तू बड़का सत्यवादी बनता है? अरे तो मैडम जी यहीं गाँव में आया, हमारे हेल्प करते ही उनका ही। और क्यों ना आई है? सारे सब बेकार हैं, हम ही लायक ही। कहो रामलाल, रामलाल। का वा हो? ई के आ हो? तोरे बुआ के नंद यही है। हमसे मजाक ना करा, बता देते हैं। अरे बिजली विभाग से आया है, जेई यहीं। का करे हियाँ आया? हाल चाल ले आया है। फिर यार तू बोला। तहार बिल बाकी है। हमार बिल? और का? हम तो कुछ चलउबे ना करित। जौन सरियो में पंखो लगाए है भैंसिया खातिर। तोका कहत है, हियाँ बीचे में बोला ना, बता देते हैं। अरे, हम ही लिए काहे नहीं। कितना बा बकाया? देखो तो मैडम जी। रामलाल। हाँ। 19,520। कैसे इतना आई गया है? कैसे ना आई गया है, ऐसे डाले ना, ऐसे चली जाए। तू यार। 19,520 भैया जमा करे। कहत ही साहब, हैं? अबहीं पैसा नाई बाटे, बाद में जमा कइ देब। सही साहेब। नहीं मैडम जी, अबे परसों भैंस बेचेन, भैंस 25,000 के, कोरावत। अरे भैंस बेचत का हम रखे ही का यार, तू तो यार ऐसे बीच में बार बार। जवन धनवा तौले है। का हो? मतलब पैसा धरे है, झूठ बोलत है, बिल न जमा करबे? नहीं, जमा कइ देबे, असल में सोचे एक आध महीना बाद जमा करबे। अब मैडम जी जाती है, बतावा, हियाँ दुई फेज कनेक्शन है, हुआँ तीनों कटिया लगा एक फेज हियाँ लाए हैं, आराम से ऐसे, ऐसे बदल देते नहीं। अरे चला, तोहरी खान ना है बाटे, समझे कि ना? चल के देख ले खंभा। खंभा का मैडम जी, बहुत खंभा देखी हुई हैं। ले आवत है। ले आओ, जमा करा। धरे यहाँ तबो बहाना करी हैं। यार, कुछ बहुत दवाई दे है, देखा। कैसे तो दवाई दी? न देओगे कुछ? अबे, तो खुदे बकाया है यार, ओकर जमा करा की। कितना बताए रही? 19,520। 520। तो एक काम करें, 10,000 है। तो और? इतना ले ले, फिर जमा कर देबे। कोई भैंसिया वाली, एक धनवा वाली। यार, तो कहते ही बोला ना। धरे हुआ दे दे यार, उहो। नहीं, जमा कर देबे। असल में वही है ना, जौन हइयो है ना, थोड़ थाड़। हैं? घर में जनता यार, चार परानी यहाँ, तो फिर खर्चा लागत रहा। अरे, हमका मेहरारू कुछ वही है। चली फिर हो। एक काम कर ले। हैं? जैसे 10,000 दे, आधा बाकी के यहाँ, एक कनेक्शन काट दे, एक तार जोड़ दे। कैसे कनेक्शन काट देंगे? का बा? तू फालतू बोले ना, बता देते तो का। दिमाग खराब करे यार। अरे तो हम मैडम जी में दिमाग देते ही। अच्छा चला है। हाँ, मैडम जी के दिमाग देता तो उनके दिमाग ना बा का? पढ़ लिख के तब जेई भरे हैं, मतलब भाई यहाँ। जमा कर दे, चला, ए, चला मैडम जी, अब चला। चलिए। तो कल हम बताई, डरा जिन। तुम तो ठहरे परदेसी, धान क्या कटाओगे? तुम तो ठहरे परदेसी, धान क्या कटाओगे? सुबह पहली गाड़ी से नैहर को लौट जाओगे। तुम तो ठहरे परदेसी। हाँ भैया, बिजली वाले आए हैं, कटिया हटा ले। चुप रहता भाई, दरेती लाग जाता यार, कौन खटिया हटा ली? अरे यार काका, खटिया ना, कटिया कहत ही हम। अरे यार भैया, कौन कटिया हटा ली? कटिया हटवा लेन, पहले हम उतरवा लेन। हाँ? हाँ। अब वह रसोली आ गया रहन है। वह तो हमरो खिया ले आए के रहन है। और जानता है काका? हाँ। पड़िया बेचे रहे, 20,000 रुपया रखे रहे। बहाना मारत रहे कि हमरे पैसे नाहीं ना, कही ससुर के नाती के जौन आटे जौन पड़िया बेचे है। अच्छा। अंत में देख पड़िया। एक काम कीन जाए का? का? चल के खूना जा उनका कायदे से। के का, जेई साहब का? अरे नाही यार, अखिलेशवा कहत ही। तो एक काम करा काका, मूसर ले ले। अरे यार, का होए मूसर? अरे खून ही का? हमारा का, हमारा चला पीटा जाए। हाँ, चला तुरंत दरेती से रेती छोड़ा ही। मैडम जी, आप सोशल मीडिया बाटी? हाँ, क्यों? अरे, हमारे की फिल्म रहा मैडम जी, करवा देती। कौन सी फिल्म? अरे, खवाए के पिज्जा छेड़ देले जिज्जा। एकदम पागल है का यार? हियाँ मैडम जी यहाँ बिजली चेक करे, ता फिल्म शूट करे हैं, और वो फिल्म में इतना बकवास है, तो ता फिल्म कितना हिट होए? अरे तो यार, का भा इतना अच्छा यार फिल्म जौन डायरेक्टर धई दे यार, वह है। ये कौनो फिल्म है न? मैडम जी, एक फिल्म और है, अगर ओपे करत हो, कह दे। कौन सी? लाए कद्दू खाए गए दद्दू। तो फिल्म के नाम बताता है, मैडम जी फंसाए के फंसावत है। अरे नाही, फिल्म आ यार, काम देत ही मैडम, करत हो तो राजी होइ गया। ई सब कौनो फिल्म आटे? अरे तो का भा, कॉमेडी मतलब फिल्म आई। मैडम जी जौन करे है करे, चला। चलिए। मैडम जी, या खोदत हाँ, देख ले, देख ले, खोदत हाँ। देखत हा, अबहीं तारे से तार इकट्ठा होइ गया, जवन चिनगारी मारे ना सही होइ जाए। का बे, पहले नीचे उतर। सुने जेई साहब आए हैं तो बिजली में उंगली करे लगे हैं। और जब वो उंगली कइ दे ना तो सोझिया गया बे। कटिया छटकावे आए हैं यहाँ। ये दिन इनका ये काम आए ही यहाँ कि बस ये करत रही हैं, खोदत रही हैं। नाम बताओ। बड़े लाल। बड़े लाल। देखा कितना है मैडम जी, तो कटिया छटकावे चढ़ा रहे हैं ना? नाही, लाइटिया सही ना रहे, सही करत रहे। अच्छा। हथवा से चीर के सही कइ देख रहे कार के। 15,536। तू तो जिने बोला ना, हम कनवा। 15,536 रुपये तो है बिल है। आए रहे कटिया छटकावे हियाँ। ऐसे ना आवत हन, दिन में ये करते ना, वहाँ हिलाए देते ने। कहो, जमा काहे ना करता यार? कइ देब जमा। और मैडम जी, घर घंटी चलावत है ने। कहो। अभी तो इतना बिल आया है। तो उसी के कहता है बतावे के। अरे तो मैडम जी, हमहिन बोलाए यही एक, समझे कि नाहीं? मने तू विधायक होइ गया का हियाँ के? मैडम जी, एक ती आवा। पीछे आली। बिल कब जमा करेंगे आप? कइ देबे एक आध दुइ महीने में। मैडम जी, इनके कनेक्शन काट दी फिर? काट दो, जब जमा नहीं करेंगे तो और क्या किया जाए? नहीं मैडम जी, जमा कइ देब, 2-3 दिन की मोहलत दे दे। चला ठीक है, जमा कइ दे, बताइ दे, नहीं तो कनेक्शन तुरंत काटब। मैडम जी, अगर ये नौटंकी है, गोड़ हाथ जोड़े के। चलिए, जब बोल रहे हैं तो एक बार देख लेते हैं। तो उसी से हम बाद में मिलब। आओ चला, ये आगे आओ चला। ना भैया, हम आगे अब ना जा पाऊँ। काहे? असल में अब जकरे घरे जाए के राह रीत ना है ना हमार ना। मैडम जी, आओ चला। हाँ, आप सब ऐसे चली जाए, चला जाए। मैडम जी, इनके कनेक्शन काट दी फिर? काट दो, जब जमा नहीं करेंगे तो और क्या किया जाए? नहीं मैडम जी, जमा कइ देब, 2-3 दिन की मोहलत दे दे। चला ठीक है, जमा कइ दे, बताइ दे, नहीं तो कनेक्शन तुरंत काटब। मैडम जी, अगर ये नौटंकी है, गोड़ हाथ जोड़े के। चलिए, जब बोल रहे हैं तो एक बार देख लेते हैं। तो उसी से हम बाद में मिलब। आओ चला, ये आगे आओ चला। ना भैया, हम आगे अब ना जा पाऊँ। काहे? असल में अब जकरे घरे जाए के राह रीत ना है ना हमार ना। मैडम जी, आओ चला। हाँ, आप सब ऐसे चली जाए, चला जाए। का हो बड़े लाल, कहाँ ही? वो एक लसवा घेरता है। के था बिना? बिजली के बिल वाले जेई आ रहन, हाँ। उनके संग वो घूमत रहन। हाँ। हमरे बारे में बहुत उल्टा सीधा बतावत रहन कि घर घंटी चलावत ही, टुल्लू चलावत ही। उन्हीं के हमहू हेरत ही। काहे बिना? असल में यार, भैंसी जौना पैसा रखे रहे हैं, हाँ। तो बिजली के बिल जमा करा दीस हमारे। और काका तू? अरे यार भैया, हमारा कनेक्शन काट ले हैं, केबलिया काट ले चला गए। घरा घर है, घरा आना है, पता लगा खेते में कहाँ चला वही। चला, आज इनका सही कह दी। आए किसी से कोई। कहाँ हो? भैया, वो बिजली के बिल जमा करावे के रहने, कहाँ होए? अरे, तो बिजली बिल जमा होए, जहाँ देखा, जहाँ वो कहाँ हमरे लगे आया तू। अच्छा, तो हाँ, पहुँच गया है ना? हाँ, पहुँच गया है। होश रहा, अगर हमारा हाथ उठ गया ना, जानो रहा फिर। अच्छा, एक काम करते हैं, हाथ उठाओ, हाथ उठाओ। उठाओ हाथ। ए, बिल कटाओ। रुक।